ओ, हेमू कौन में जाता है? जात है यार, वह भैंसिया बेचे के है, हम कहत रही यार। तो हेमू का करे जाता है? फोनवा से बतलाए के है ना, जाए पूछे लेंगे भैंसिया। अरे, वो तो इहूँ बतलाए सकत है। हुआँ यार, 4G बढ़िया चकाचक पकड़े एकदम। अरे यार, तो काल के एक बतलाए के है, हम 4G 3G का मतलब रहा? अरे भले, लेकिन नेटवर्क हुआँ साफ रहत, आवाज क्लियर आवत एकदम। अच्छे। वैसे जाते खेतो देख ले धनवा वाला। जा देखिए। चला तो हूँ, चला, चला, भैंसिया बात करी, नहीं कहबे भाई से बेचत है 40 में दे दे, हियाँ घरे दे 30 में। आओ चला। चला, चलिए आवा। मुझे इश्क सिखा करके। कहाँ फोन करता है? अरे वो भैंसिया बेचे का माई कहत रही यार। मेरे दिल से कभी छोड़ तो ना, किसी और के मत होना तुम। नहीं यार। मैं मर जाऊंगी। हेलो। हेलो। हाँ भैया। हाँ, भैंसिया खरीदबू? हाँ भैया। भैंस खरीदबू, भैंस? हेलो। अरे कहत ही तनी बाहर होइ जा, तो आवाज सही ना आवत, भैंसिया लेबू? आवाज नहीं आ जाती। कहाँ है तू? बाहर। तनी दुआरे निकला, दुआरे अपने। किसको फोन लगाया आप? तोहिन का कहत ही, भैंसिया खरीदबू? हमको भैंस वैंस नहीं चाहिए। हाँ। हमको नहीं चाहिए भैंस। अरे तोहरे नाही, तोहरे बाबू कहत हैं भैंसिया लेके गावत ही, लेके लइला, दूसरा बेच आटे, 4 लीटर सुबह शाम दूध देत बढ़िया। कौन सा लैंग्वेज में बात कर रहे हैं आप? हमको नहीं समझ में आ रहा है। अरे हिंदी ना समझतू तू? नहीं। तोहरे माई यहाँ? क्या बोल रहे हैं? तोहरे माई बाटी? माई क्या होता है? हे यार, यार, कहाँ से बोल दिया तू? हम दिल्ली से बोल रहे हैं। दिल्ली से बोलती है? हाँ। आई तो नंबर सेव बा हमारे के पढ़ाई के नाम से। क्या बोल रहे हैं? हमको कुछ समझ नहीं आ रहा है। नंबरवा कहत ही हमरे के हम सेव है, पढ़ाई के नाम से सेव है। हमसे कह रहे हैं भैया का तो भैंस बेचे बता, भैंसिया हम बेचे तो ही लेक होई बतावे पूछा। रॉन्ग नंबर लगा है। Wrong number? हाँ। अच्छा, तू पोड़ाई की बिटिया बोल दिया, हाँ? नहीं। हाँ। हम बिजली बोल रहे हैं। बिजली? अरे, तो हम ट्रांसफार्मर बोलते ही है। हाँ। अच्छा, सही से मजाक ना होता, भैंसिया खरीदी है कि ना, अपने अम्मा बाबू से पूछा, भैंसिया बहुत बढ़िया है। भैंस वैंस कोई नहीं पालता है। दूध ना खा तू? नहीं, हमारे यहाँ दूध बाहर से आता है, पैकेट वाला। अच्छा, अच्छा, आवाज है कंपनी से? हाँ, दुकान से आता है। नाहीं तो असल में नंबरवा हमरे के पोड़ाई नाम से बात कहेन भैया, अगर भैंस वैंस बढ़िया अगर बिचाए बताया, 40,000 भैंस है, बढ़िया जान ले, कोराए वाली है, उ बच्चा करे वाली है। अरे फालतू माथा पच्ची मत करिए मेरा, अपना काम करिए, हमको भैंस वैंस नहीं लेना है। देखो भाई, हम लोग को दिला दो। वाह, देखा, कहा त यहाँ लेइहैं। हमारे दोस्त लोग लेंगे भैंस, इन लोगों को दिला दो। हाँ, तो ले ले, भैंसिया बढ़िया, भैंसिया बढ़िया है, दूधवा देत, मजा ना, सुबह शाम 4 लीटर दूध देत है। कह रहे हैं कि भैंस बढ़िया दूध देती है हमारी। अरे, ले ले, बहुत बढ़िया, जान ला, मुर्रा क भैंस अटे। ना लेइहैं तो बेकार जबरदस्ती करते हैं। हेलो। हाँ। कहा तई मुर्रा क भैंसिया ले ले। अरे भैया, क्यों दिमाग खराब कर रहे हैं मेरा आप? हम लोग भैंस वैंस नहीं रखते हैं। अच्छा। समझ नहीं आ रहा आपको एक बार में? पोड़ाई बिटिया ना हो? नहीं, गलत नंबर लगा है। जा, तोहार भला करे। नंबर यह है, तू हमसे सब मजाक कर दिया है, ना ले कोई बताए देख, ना ले बेकार के। हम कह रहे हैं ना, गलत नंबर लगा है, जबरदस्ती बतिया रहे हैं आप, क्या बदतमीजी है? नहीं, नंबर तो सही लगा है, लेकिन अब उल्टा सीधा तुहिन से बोलत गया है। आप बोल रहे हैं, पता नहीं किस लैंग्वेज में बात कर रहे हैं, इस भैंस का ऊपर से हमसे बदतमीजी कर रहे हैं। बदतमीजी नहीं, पहले बात सुना। देखा, भैंस ले ला, बढ़िया बच्चा करे, फायदे में रहबू। क्या भैंस तुम अपने पास रखिए, हमको नहीं चाहिए, बोल रहे हैं ना। अच्छा, बशीरपुर से बोल रही है ना? अच्छा, तू कहाँ से बोलती है? मतलब बशीरपुर से बोलती है, बशीरपुर? हम जहन्नुम से बोल रहे हैं, आएंगे? जहन्नुम हम आई जाबे, जहन्नुम जहाँ वो तहाँ आई जाबे। आइए जहन्नुम में। ठीक है, आवत है, हमका वहाँ लोकेशन भेजा। ठीक है, हम फोन काट रहे हैं, बहुत हो गया आपका, ठीक है? रखा ना, लेके है यार। यार, नंबर इहे देहे रहेन यार, बतावा यार, पोड़ाई नंबर सेव करे है पूरा हम। कि जान गलत होइ गयो है का तनका और का? मतलब हम तोका का लगत है, हम एकदम अनपढ़ ही? अनपढ़ का, सुने न होबे सही से। यार भाई, लेडीज भैंस खरीदी हैं? ना रे, हम कहे मान लो उनका बेटी उटी होए पोड़ाई की यार, यार पोड़ाई हमका कहे यार भैया भैंस चाहिए यार, गदेला हाँ असल में दूध वूध खाए भी ना। ये जहन्नुम कहाँ बा बे, चला जाए। रुका, के वहाँ है, फिर कोई करम के लगे देखी। हेलो। हेलो। ए, हाँ, पोड़ाई बिटिया बोलती है ना, भैंस लेबू, भैंसिया जो तोर बाऊ कहत हैं, भैंसिया खरीदबू? आय? नंबर देखो कहाँ लगा है। अरे यार, P से नंबर सेव है, P माने पोड़ाई, नंबरवा सेव है सही, भैंसिया लइहें कि ना तोरे बाबू पूछा। P माने अहमदाबाद, P से पढ़ाई नहीं। ये पोड़ाई बिटिया बोलती है कि ना तू? नहीं। तो भैंसिया लेबू? नहीं। तो फिर जब हम यहाँ भैंस बेचत है, भैंसी ग्राहक हेरते है, तो तू फोन करे, हम कहे, "चला ठीक है, हम भैंसी ग्राहक हेरते ही, रखा न लेबू भैंस तो।" हाँ। ठीक है। ये आवाज मस्त है लेकिन के। चला यार, का करे, दूसर ग्राहक देखा जाए, नहीं चंदिकन लइके चला जाए, का करबे? चला। चला।